अरे हम सही कहत ही, हम फालतू काम करे ना करे ही। हमरे साथे प्रेम आ जाई, प्रेम से पूछ ले दे दी। हम उनके साथे ना करे घूमे। हे यार, ले तहीं बताइ दे यार। के आटे? हमार मेहररुआ है यार। हेलो, हाँ भौजी, नाही उनके साथे ना गए रहने, कल निर्मला के साथे गए रहने रेस्टोरेंट में, बढ़िया पिज्जा, बर्गर और आइसक्रीम खात रहन दोनों जने। हाँ हाँ, बढ़िया महंगे वाला रेस्टोरेंट में। हाँ, 3-4 हजार बिले आ रहन है। कब? तोसे झूठ बोल के गए रहे? रख ते फोन, पहले बताई। का बा भैया? ई बताओ, सारे जी के तो हम सेटिंग करा का, मतलब, झगड़ा का न होए, तू हियाँ आया और लहवा देता है। का करे, हमका ना पूछे है फिर, हमका पूछे होते तो भाई सही सही बता दी, तू झूठ बोल दे। लिया जाब लुगार तो का, अब जाया। ऊ जौन कह रहे ऊ खवावे क्या आज? वहीं खाबू सब, बतावत जाइए। अब की कहा आवत है तोरे की? हमरे के जौन आटे मेहरारू का आटे यार, भाई हमरो पोल खुल जाए जौन आटे। ला हम बतलाई ली। ना आहे, रह दे। का देबे? का? एक ही शायरी सुनाई। सुनावा यार। सुनावा। ए दोस्त, तेरी तारीफ मैं क्या कहूँ? वाह वाह मेरे दोस्त, हम ना जानत रहे यार, इतना मया था हमका। आगे सुनावा। तू तो तारीफ के काबिल ही नहीं है। ए, पहले जौन आटे एकदम पेड़ के तुलुई पे चढ़ा देंगे, फिर गिरा देंगे घाप से। ऐसे हमरे साथे करे है ना? अरे यार। और मान लेबे, आय? जैसे जौन आ भाई तोहरे लगे 10 लाख रुपया आ जाए, का करबे? 10 लाख? हाँ, हाँ। हट बे, तीन, हट, हट, दूर हट। हमें ले खड़ा होकर औकात ना है, साले तो आए। दूर रहा की बात, हमसे बोले ना, समझ ले। अबे पाए ना है बाटू जौन आता है। सिर्फ सोचा इनका कहा था, ये तो जैसे। अच्छा, हाँ यार। अच्छा चला, जौन चॉकलेटवा खियावा, जौन कहे रहे है। चॉकलेट के मोल है भैंस। भैंस ना है भाई, फिर ठिकाना बता दे तो लौट जाए घरे हम अपने। जा, ना, जा। चलो चॉकलेट खा। रुक बे साले, कहाँ? तो भैया रे, आप सब देखें, रतिया में मैच होता है, संझक टाइम होई, एकदम गेना देखात ना आया तो हो। ये कहाँ आ गया है? को भाई कहीं खेलता है? का करी? दिने में कहाँ रहा है? गेंदिया दिखात है। ए यार, गेंद दिखाई, लाल लाल है तो। ले, अरे भाई! एक जने आवत हाँ। को भाई कि तू सब मैच खेलता है यार, दिने में कहाँ रहे, ना कहाँ खेले? हैं? दिने में काहे ना खेले? वीडियो शूट करते रहे। अब भाई कहीं मैच खेलता, गेनो दिखाता है। नहीं। चलो। सूरजवा आवत हाँ। कहो भाई कहीं मैच खेलता है। अरे यार, ये असल में ना हाइलोजन व्यवस्था करा गया रहा, लेकिन फ्यूज हो गया। पहले हमारे यार इंस्टा के वीडियो देखा कैसे डाले हैं यार, जब डाले वीडियो पूछे जी, देखे देख सके। अरे तो यार, पूछे वाली बात ही ना है ना, हम तो यार वीडियो? इंस्टा का। इंस्टा रील्स देखा जौन डाले वीडियो वाले। कैसे डाले हम? अरे वह यार, नेट खोल के अपलोड कर दे और कैसे डाली है वो? हाँ। बस करा यार, आज चलबे ना हुआ हो। पक्का। पक्का। कहो ये, आज ना चलबे का मामा? वहीं जहाँ चलते पारा मोड़। अंडा खाए? हाँ। यार, खाना बन गया बहने यार। अरे यार, तब तो का हुआ, अब इतनी सवेरे बना ली तो। तो चलते ना, चलो। ए, चलबे ना मामा तू? हम ना जाबे यार। रह दे फिर हो। हाँ, हाँ। का कहत हैं? का, भाई, का, एक बार लड़का इंजीनियर बन जाते राइस मिल अब के। यार, एक साल राइस मिल चलाए यही। चलाई है पहले। चावल देखा मस्त खराब होता है, साथ टूटते रहे लेकिन। ए, इस तरह ना, पहले हुआ एक बार थोड़ा सा। जितनी भी चाहिए, ऐसे भी चाहिए। अच्छा, ये बताओ, ये तनिक रवाई के रहन का? ए, भौकाल मरिए। नहीं, भौकाल नहीं यार, एक तजुर्बा है, रवाई के रहन का? हाँ भैया, खेत में काट के छोड़े रहे 4 दिन, बस यही से तनी टूटत है, नहीं तो दिक्कत ना आवत। बस ये, बस। और कह दी, "भैया, धान आवत है, कुछ जइहे तू चुड़ी जाए, कोनो ऐंठ दई है।" अरे ना यार, बैलेंसर ले रहा, नट फंसाए। हाँ, वही से रुकबई करे, वही से रुकबई करे, ओका हटाला धान आवे लागे। ए जाए गो, कह दे, ये बात वही है। अरे तो यार, इहो यार, इहो करे आसान बात नहीं है। मार दे भाई, दांत तोड़िए। ए भैया, अरे एक साल राइस मिल चलाए रहे, जान ला, कौनो दिक्कत के, जितना दरा गरहन सब चावल एकदम एक नंबर आ रहा। ये इनका देखा। करते का करता है? नून, नून, नून। साइकिल। नून, नून। ई का ला दे है? तो का था, नून ले ले। तू लाला। हाँ? तू लाला। अच्छा। का चीज? तो भैया रे, आप सब देखत हैं, अब वहीं कहीं मैच होता है इनके सबके। हे आया खेल, हे आया। रमेश हैं। तो ब्लॉग अच्छा लाग होए तो आप सब लाइक करिए, शेयर करिए और प्यारा से कमेंट करिए। करे हमें मारता है सारे, बंद कर, नहीं मारबो करब। ठीक है भैया, बाय बाय, जय हिंद, जय भारत।